छोटकी के बिना कबो दुई आँख नाई करे हम, जैसे तो ये तो रखिए बिया। फिर ये आई के लड़े बिन, ऐसे मोहना में डाल देब ना तो मारा ही जाबू। तोसे बड़ा हमार बधाई खोलियार दे। चाय तो पी लेहे, छोटका कहि देई खाना पीना बनई ना आवई। ए छोटका, छोटका। का भे एतना चिल्लात हो सुबेरे सुबेरे? सुबेरे सुबेरे चिल्लात है, जरूरी बा 9 बजे ला सोवे बिना? और का? और का? 10 बजे खुदे सोई थी बनाई खाई के। का करत हो रतिया भर? फोने में बतलाई थे। केसे बतियात हो? अब जेका रखे है। केका रखे है रे? अरे हरिया लाइन बा, मसक देब मर जाब, ये हरिया खड़ी होई बतिया। का करे तोहे बताई? ई कहत रहे, हम जात है खेते में, उ अब सरसई पड़ा दुगारे ओका पीटे उटे, खेते में से आई गवा बा। जा पीटे। लड़कियन के खाना बनाई दू, आज लड़कियन बिना खाए गा हन, टिफिन उफिन दई दू। रतिया केतना ढेर के खाए रहे, पचे ना हुए। हमरे खबरदार से, अगर हमरे लड़कियन के उल्टा जुबान बोलबो तो मार देब फट से, मुँह से खून फेंक देबो। बोली ने, काहे बोलबो? खात है रे कट्टा? करे लड़किया हन पेटवे भर खात है ना, तो इतना तो बोनहन के ताना मारबे। और कितना ढेर ढेर नीलत जात है बनाई खाम। तोहरो होए, तुहू पैदा करबू। हम तोरे दइये 75 ठे पैदा न करब, ताना का करे मरबे? केकरे 75 ठन? तोहरे, जो कक जिलम कुल, कुल के बांट दे। तोरो माई त 75 ठे पैदा किहे रहीन रे, तबे लिया गरीबे घरे कर दीन। ऊपर जिन पड़, हम तोके का देते हमें क्या? अच्छा, तोका एतना पुटुर पुटुर लड़े के सिखाई दिहे सा? अपुन अपने दिमाग से सोचता है कि तू क्यों खट रहा है अकेले, तुम भी खटो। देसी चिरैया मराठी बोल। और क्या? और क्या? हम इंग्लिश भी पढ़े आए हैं, हिंदी भी। तुम्हारे की नैया नहीं, बस हिंदी। ए रे हे, बैठ, तनी इंग्लिश में हमार नाम बताउ त। इंग्लिश में? नमो का है तहार? हमार नमो सुपुनका है। सुपुनका? अब बौनी? का? बौनी? बौनी? हाँ। काई बौनी रे? तोर माई बौनी, तोर खानदान बौना। तब तो पूछे इंग्लिश में रे। एकर ऊपर भूत ऊत बा का? तोरे मिर्गी उर्गी आवत का? छी, लागत आई दूरी हट हमसे। ए छोटका, बांस जिन करा, बहुत तार मजाक होई गया। हाँ, तू, हम जानत हई, तू मजाक करत हऊ। हम मजाक नाहीं करत हई। हाँ, तू मजाक करत हऊ, हम जानत हई। हमार पता ना, रेलवे टिकट निकलवा देबा। का, कहाँ जाबू? दिल्ली। दिल्ली के बरे तोर? माँ भतार। अच्छा, चला दिल्ली जाऊ, जाऊ, अच्छी बात है, चली जाऊ, रच के जा, खनवा बनाई दे, बच्ची आवत भाई खाए। तोका पता नाहीं बे का? चला ठीक बा, हम जो ऑर्डर कर दे, ये पर अभी पिज्जा बर्गर आवत, हम खाए लेबे, तू आपन बनाई खाए ले। ठीक बा, जा तू सरसों पीट ला, हम जात हई बनाई खाए कुछ ना पीटब। तू घरौ न करबू, बाहरौ न करबू, त करबू का करबू? खटिया लगा के बैठेंगे, खाना पानी ला के खिलाओ। तू हमार माई हौ कि आजी हौ, कि हमार सास हौ? जाओ समझ ले। ये देखा भाई, हम ही मारब ना, मोहना से माटी उठाई लेबू, समझू कि नाई? तैं उठाई ले माटी। से मारब ना, मोहना से माटी उठाई लेबू, ढेर टिटी टिटी लड़बू। कब्बे से तहार मन देखत ही बढ़ा जाती है बोलत बोलत। औकात कैसे पड़ गया हमरे ऊपर हाथ उठावे के? काहे ना औकात पड़ गया? घरे, घरे के बड़ बड़वार है। बड़ बड़वार हो का मतलब कि कपार चढ़ जाबू हमरे मारे भी? ऐसे मारता तो खूनवा फेंक देबू मोहना से। देखा कब्बे से बोलत नाहीं, जब तू बड़ी खात भूल जाबू तो मैं वैसे छोटकी खात भूल जाब। मार के नकिया टूट जाए। मार, मार तैं। ऐसे कर देबै। मार, मार, बहुत ले। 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 खाना, खान। बस। कैसी हाल है? कैसे? ले। का जो बोड़की भैंसिया, तै जो मर चाहे जवन कर। हमार तो पिज्जा बर्गर ऑर्डर करे ही, अउते हुए खाए पी के अपन सो, तै अपन पेट जार चाहे जवन जार। खाबे त तोर भूख मिटे, हमार जौन बने त हमहू खाब। हम रोज बने बने खियाई थे, हमार तो वैसे पेट भर जाए, लेकिन रग रग मारे के लेबै करे। छोटकी के बिना कबहु दुई आँख नाई करे हम, जैसे तो ये तो रखिए बिया। फिर ये आई के लड़े बिन, ऐसे मोहना में डाल देना तो मारा जाबू। तो से बड़ा हमार बधाई होलियार देबै। हाँ, होलियार देबे, होलियार, होलियार रे, होलियार। कहा थे छोटकी बहू रोज इन मनई देखत हन, कहा थे, कहा थे, ये का पुतना छोड़ दे। सरसों पीटे जात है, जाए के पीट न तब। सरसों थ्रेसर से अपन कुछ सरसों लई लेबै, थ्रेसर से कुटवाई के, और बाकी तू भूसी लई ले। तो कैसन लई लेबै? का अलगे हौ, का लई लेबू? आज अलगे होइन जाब। कौने मलिच्छे के बिटिया हौ तू? कैसे मलिच्छ रे? वैसे मलिच्छी ना है तई, ऐसे क्या घरे होत है? चादर नहीं पुर जाबू। चाप अगर हमरे माई बाप के ऊपर पड़ू तो मलिच्छी, मलिच्छी कहू ते। ऐसन केहू घरे होत है जैसे तू करत हो? हर घर की एक कहानी। यही। ई तोहरे ओरी होए, तोहरे नैहरे में होए, हमरे ससुरे में नाहीं होत ई कुल ना, हमरे नैहरे होए। अगर हमरे नैहरे ससुरे के बारे में कहू ने, सीधे धई कैसे धई के मारब, मर जाबू। कहत हई छोटका सुधर जाऊ, हम जात हई सरसों पीटे में जाए दू। और ये बताओ, जेठऊ घरे है नाहीं, इतना केकरे भी लगावत हो? कैसन केकरे बिना? हमार सिंगार है लगाई ने। नाहीं, हल्का ही लगावे के चाहे तोहईं। आजकल के स्टैंडर्ड बहू हम सब आई ने। अरे स्टैंडर्ड तू हऊ त हम नाहीं बन सकित का? हमार उमर समय बीत गवा बा। हाँ, बुढ़िया होइ गई, उमर समय बितावत है, नाहीं है हमसी। कहत है छोटका तोहार बहुत इज्जत करत है, चली जाओ हमरे आँखी के सामने से। ए, दू तमाचा लहा, तू का इज्जत करत हऊ? अरे मोरे माई, अरे मोरे माई, अरे मोरे माई। कहत है छोड़ दो। कुकुरिया, कुकुरिया, तो जा। चाट में फुट जाबू। कुकुरिया उ नहीं ते। अच्छा ना मारा तो के। ऐसे, ऐसे, ऐसे। नहीं। कितना हँसी आवत देख के यार। उठा। तोके तो लगा था जाए मर जाती। हिम्मत इनका पड़ गई देवरानी के ऊपर हाथ उठावे के, लोटाए मारे के। और जल्दी से खाना बनाए के लेके आओ ना, फिर ही लठिया के मारे तो कुटाए जाबू अब। अरे मोरे माई, हम तो सोचे छोटवार देवरा नहीं, हमें कितना काम, कितना आराम मिले, ये तो हमार जियब हराम कई दे, बप्पा रे बप्पा। अब भाई हम मनसेधू के अपने फोन करत हई भैया, ये घरे में ये छोटकी ही रही, ये तो बड़का ही रही, हमरे बस के नाहीं ना, अब हम ना रह पाई। बतावा, इतना काम करत हई, दिन रात खटत हई, एकरे कोनो मतलबे नाहीं पड़त, हमें मारे उठ गई, लाठी कहीं मार देस, करिया होई गया। जा, जितना अति करे हऊ करे रहा, एक दिन ना पछताऊ त कहे का रहू। इतनी सीधी जेठान तू पाए के आज जौन फायदा उठाऊ ना, तू बहुत पछताबू छोटका, इतना पछताबू ना, पछताए के नहीं है नाहीं। बतावा, हम कहे सरसई पिटाए जाए, इतना सरसई यहाँ गजा बाटे, घरे में कई लेतिन। अभी तक बड़वार घरे के लड़की कबो न लियावे, अब उनका ठेसर देखा, ठेसरे में नाई दाई देई, उनकर सरसई दावे के बदले हमही दाई देती तो। हम बहुत परेशान है, काउ करी बतावा, इतना सरसई कुल पीटे के बाटे। हम सोची तो चार पैसा बचे, अब ई सोचत ही चार पैसा गंवावे। बतावा, मुँह कितना तेज है, इन्हें पड़ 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 हमसे लड़त है इन भगवान। हे भगवान प्रभु नाथ, ऐसन देवरान केहू जिन दिए। कितना विनती करत हऊ हमरे लिए ने, लग में कब बधुआ हम मरिया हो जाइब, ए जेठानी जी काम करत त हम करिया हो जाइब। हाँ, हो जाबू। हाँ। और जल के कुल मत कर, एक पिटना फिर धरब है। चला पहले रोटी 15-16 बनवा खाई ले, तब काम करे। तू अपने बिना अपन बनाई लू, हमरे बिन 15-16 बनाई दिया। तोहरे बिन बनाई दे बाबू, सब काउ खाई? सब माटी गोबर खाए। और तू रोटी खाबू, सब माटी गोबर खाए। और का? हे भगवान, मैं तू कैसन नारियल पनिया पी ले। जवन हमें कहे के तवन तू कहत हऊ, छोटका के तो वही सिखावत बा बहिनी। के सिखावत है? कहाँ से तू इतना सीख सीख पास भई हऊ? सीख सीख कलेक्टरी करे हई। ट्रेनिंग दे रहू का एकर कुल के? हाँ। कहाँ दे रहू? फैजाबाद में। हे भगवान, केहू फैजाबाद में अपन ट्रेनिंग दे, बिटिया जिन पटवा, नहीं घर बर्बाद होइ जाए। हमें कुलच्छनी हम बर्बाद कइले तोहर घर? कुलच्छनी देवरान मिल गई बा। हमार ज्यादा चोचला जिन चलावा। हाथ जोड़त हई बहिनी, तू जा यहाँ से। हमार रोटी बनाओ पहले, चला। हम जाते तोहार रोटी बनाई देब, तू जा। 21 से कम नहीं। हाँ बहिनी, हाथ जोड़त हई, हम बनाई देब तोहर भी रोटी। अरे छोटका, तोहरे शरम आवे चाहे, हम जेठान है तोरे। कैसन शरम? जेकर लागे शरम, ओकर फूटे करम। हमरो करम फूटा रहा, जवन तोहर पाई गए। सब नाही नाही करे रहा। किस्मत वाली हो तू, हमें पाई गऊ ने। आहिन बड़ी। सब हरकत रहा। उ निक नाई ने, देवरे लाए तोहरे नाई ने। की हरकत रहा? की हरकत रहा? पूरा गाँव। चना डाल के मुंह में डाल दे। बतावा ना मोचा। पूरा गाँव एक हरकत रहनु तो हम जबरदस्ती कहे लड़की सुंदर बा कइले। तोहर माई बाप कैसन रहन, तू कैसन होई गऊ बहिनी? चला कौनो बात नहीं, शांत होई जा, जा खानवा बनाई जा। तू का करबू? हम रील बनाउबो, का करब? और कुछ ना करबू? नहीं। छोटवार हऊ, खाना पीना बनवा करा। कितना हंसी आवत हमें तार चेहरवा देख के। भगवान हमार गिरा समय हंसै लाई लिया है ना, हंसला, खूब हंसला बहिनी। और जल्दी से बनावा। पीट का आवत है तब बनाई। मर जा तब बनाबू का तू? अच्छा, जात है। हे देखा, जो इतना बड़का टोपवा बाटे, हुन चावल डालू। काहे तार लड़के इतना इतना खात हैं, पता नहीं। तू नहीं खात हो? ना। ठीक बा। और जल्दी से बनावा एक बाटे, ई ना कि 4 घंटा बैठी ऐसे रोवत रोवत रोटी बेली। जल्दी से बनाई दू रोटी। केस ऐसे ऐसे चलत हऊ, केस ऐसे ऐसे चलत हऊ, ताकि सब देखे कहा है कि देवरनिया खाना वाना ना देता है। नाई डोलात बा छोटका हमसे। जा जल्दी से बनाई के लेके आवा, यहीं बैठब, ऐसे बैठब। तो छोड़बू, जात है। ऐसे ही बैठब अब। हाँ, बैठे। एक तो बेबी कट बाल कटाई लिए है, कितना अच्छा लागत है भाई। अब बैठब। भगवान, कैसन देवरान, ऐसन देवरान केहू जिन दिहे। कई रोटी से अगर कम बनाई ना, तब नहीं बताऊ, बाल्टी बाल्टी है धुनब। एको रोटी खाए ना दे, जब तक 21 रोटी हम पाई ना जाब। फोन आवत का घर में? हमें लागत है पिज्जा बर्गर वाला आई गया बाटे, तबे फोन आवत है। पिज्जा